दी बड़की जिज्जी, ले एक पराठवा और दी। त और का घुमिटाहा देबू ना, त और का करबू? दे हमरे बड़की पतोहिया का, हमार बड़की पतोहिया खाए। ई बुढ़िया के ऊपर त हमार देहिया सुलगत है, ये मना कहत बुढ़िया का एक दिन मारी डराई हम। अरे ए दखिनाही, बड़की जिज्जी से पूछ, खिरिया लै आई यही लागे कि खिरिया बदियम पीहैं? ए जुलफाहा, का पूछे के बाटे? लइके आवते ना गरम गरम पी लिए यही लागे खिरिया, का बदियम पिए? लइके आवा हमरे मोटकी पतोहिया के ताई खीर, एक लोटा हाली से। ये हमरे मोटकी पतोहिया का पिए। अरे बड़की जिज्जी, कहत हई हम आलू एक पराठवा दी तुहे और। अरे नाई दखिनहा बहिनी, देखत है भाई, ये बूढ़ा दे के गए हैं चार पराठा, ये नहीं खाई पाए हम, और का लेबै? जा बहिनी जा दखिनहा, अब तोहरे सब खाई ले जा, हम इतना ले ही बहुत बाय। अरे नाही, हमार मोटकी पतोहिया, लै ले, लै ले पराठवा, लै ले, लिया करे, बहुत बढ़िया बना बा, देसी घी में बना बाटे, खा लिया बहिनी, खा लिया, नुकसान ना करे। अरे नाही अम्मा, ले तो है, अब ढेर ना खावे अम्मा, भूख नाही ना तारा। बड़की जिज्जी, ललका जिज्जी पूछत यहाँ खिरिया लै आई यही लागे कि बदियम पीबू? अरे नाही ललका बहिनी, अबहीं दूध पिहे रहे एक गिलास, अब अबहीं ना पीबे खीर उर, अब बाद में पीबे। आ एक गिलास ये रसा लै आए हैं अनरवा के, एका पहिले पी, काव काव पी, अबे बाद में पीबे। अरे मोटकी पतोहिया, पी ले बहिनी, पी ले खिरिया, अबहीं गरम बाटे, अबहीं ज्यादा मजा आए पिए में। हाँ, हाँ, देखा बुढ़न चौका, बड़की जिज्जी कई दाएं कहती हैं, चिरौरी करती हैं, कितना पी ले खिरिया, पी ले खिरिया, पी ले खिरिया। बुढ़न चौ नहीं के, हमहू का ललका जिज्जी का कब दाई नाई कहीं कि तहु ना खिरिया पी लिया जा। कुछ कहती है दखिनहा बहिनी? अरे नहीं बड़की जिज्जी, कुछ कहती नहीं है। त जिज्जी हम कहे और कुछ लै आई, और कुछ लै आई जिज्जी? और तो कुछ नहीं चाहिए दखिनहा बहिनी, वह पनिया लाई के दे देती गरमाई के तिनची। जैसे जानी पड़त बा, सर्दी हमरे पकड़ लेहे बाटे, त उहे गरम का पनिया पीते, त कुछ फायदा करत है। उहे पनिया गरमाई के दे देते त बढ़िया रहत। अरे सुनात ना है ना घुंघुट्टा हो, जाए के पानी गरम कइके लावा हमरे मोटकी पतोहिया के ताई, लइके आवा उतैली। नाही बूढ़ा, ना सुनात बा, बहिर होइ गए है हम। जा तू ही ले आवा गरमाई के। ए, नहीं के बूढ़ा। अब खड़ी होइके लखत का है दखिनाही, जाती नाई पनिया लइके आ उतैली। जात है बूढ़ा, जाती है, चिल्ला ना। अरे का भवा रे दखिनाही, का भवा? काहे मुँह फुलाए ले है फुलौरी अस? अरे कुछ नाई ललका जिज्जी, इहे बुढ़िया जवनी बाटे, एकदम मारा दिमाग खराब कइ दिया था। अरे दखिनाही, जनबे करा थी बूढ़ा का आदत आए, बोलाई का, हाँ, तो उनके बाती के ध्यान ना दिया करा कौनो। चल अपना सब खावा जाए अब। चला जीजी, चला, चला पहले जाई बड़की जीजी के पानी दे आई गरम करके, तो वही लागे खावा जाए। अच्छा जा तो दखिनाही जा, पानी ले आ पहले, दे दे बड़की जीजी के, तो वही लागे चला जाए, पहले सब खावा जाए। का रे हमार मोटकी पतोहिया, तोरे सर्दी रखे बा तो काहे खुदा बताइस नाई बहिनी? अब बताए होते तो डॉक्टरवा खिया से दवाई न ले आई होइत, नहीं तो लेके चली तो अस्पताल में भर्ती करवा दीत बहिनी। अरे अम्मा, इतना बीमारी नाई है कि अस्पताल हम ले जाए के भर्ती करवाई देबू। अरे अम्मा, बस ऐसे मौसम बदलत बाई ना, तही से थोड़े बहुत ऐसे सर्दी होई के बाटे, जुकाम बुखार बस, और वैसे बीमार ना है अम्मा। गरम पानी दो चार रोज पीबे ना, तो फिर ठीक हो जाए। नहीं हमार मोटकी पतोह नहीं, अब खाई ली है और खाई के ही लागे हम जाती है, अब बाजारी से डॉक्टरवा खिया से दवाई लेके आवत है बहिनी, तू टेंशन ना लियो। हाँ बहिनी, हमरे मोटकी पतोहिया का कुछ हो जाए तो का हुए? अरे नहीं अम्मा, तू परेशान ना हुआ, कुछ ना हुए हमें। लिया बड़की जीजी पनिया लिया, गरमाई के लाए है जीजी, ऐसे घुमटू के बा ज्यादा नहीं गरमाए है, हम कहें ज्यादा गरम हो जाए तो पी न पाई है, एक ताई ऐसे थोड़े घुमटू के लेके आए है जीजी। अरे हाँ, बढ़िया बा दखिनहा बहिनी, वही थोड़ी के नमक डाल दे होती तो और बढ़िया रहत, और फायदा करत तिनची। अरे डारे है बड़की जीजी, डारे है। थोड़ी के नाई जीजी, 2 चम्मच नमक डारे है जीजी, टेंशन ना लिया तू। अरे मोरी मैया, अरे दखिनहा बहिनी, अरे एक गिलास पानी तू गरमाई के लायू दादा, अब हमा तू 2 चम्मच नमक डारी दे यहाँ। अरे मोरी मैया, तो पिए लायक हुए। अरे एकरे दखिनाही घुंघुटाही के कभो जनम जिंदगी में अकिली ना हुए। अरे आई एकदम महा पागली बउचट मेहरारू बाई। अरे बड़की जीजी का करे, जवन हमरे दिमाग में आई, जवन हमरे समझे में आई, जतना उतना डाल दिहो बड़की जीजी, का करे। हे दखिनाही, हुआं खड़ी होई के नौटंकी ना करा। ऐ जवन एक गिलास पानी में 2 चम्मच नमक भर के लाए है ना, एका लइके जा अपना पी लिया। हमरे मोटकी पतोहिया की ताई दूसर पानी लइके आवा गरम कइके। चाहे जतना टहल के डराए, ये बूढ़ा हमका हरदम ऐसे बोला थी गुस्साइन के, चाहे जतनी टहल के डराई हम, हरदम हमका डटबई करा थी, चिल्लाबई करा थी। अरे नहीं दखिनहा बहिनी, रोवा ना हो बहिनी, रोवा ना, गुस्सा ना। अच्छा जा तू, जा, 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 अब हम पानी पी लिया लइके, जा तू परेशान ना हुआ, जा। ललकी, ये ललकी, अरे या जुल्फाही। का भाई अम्मा, का भाई? तोहरे सबका ऐसे गोहरावा करा, मुला बोलते ना एक्कौ जानी, आवाज ही नहीं निकलत मुँहे से। अरे अम्मा, तुरंते तो आवत ही है जैसन गोहरायु। अच्छा जुल्फाही, अब ज्यादा जबान न लड़ाओ हमसे, आ जाए के पानी गरम कइके लेके आ हमरे मोटकी पतोहिया के ताई। अरे देखत या बहिनी, हमार बूढ़ा ऐसे थी हमरे पाछे एकदम पगलाए गई, पगलाए। ललकी या दखिनाही के बहिनी, हमार बूढ़ा त ऐसे मेरा हड़काए रहा थी बहिनी कि काव बताई, बेचारिन के जीव के आफत होई गए भाई, आफत। अरे बहिनी, का बताई, हमरे तो हंसी आवत है खानदान। अरे बहिनी, पहले हमारा यह दशा रही, हमार बूढ़ा ऐसे हमहू के बहिनी बोलती रही ही। मुदा बहिनी, अब ऐसे थी हमार बूढ़ा बदल ही गए हैं एकदम। अरे बहिनी फुरे, राम देखा थी बहिनी, हमार बूढ़ा बहुत ख्याल रखा थी हमारा अब। और कुछ लेबी मोटकी पतोहिया, और कुछ लेबी बहिनी? और कुछ खाए के मन करत है बताओ बहिनी, बनवाई दी। अरे नहीं अम्मा, अब कुछ नहीं चाही। खिरिया ले आई बहिनी, खिरिया, खिरिया ले आई बहिनी, पीबू? अरे अब्बा पी लियब अम्मा, अब्बा पी लियब। अबहीं नाहीं अम्मा, अबहीं नाहीं मन कहत बाई पियई का। तो ठीक बाटे, मुला अनरवा जूसवा पी लिहू जरूर। हाँ अम्मा, हाँ, ठीक बा। अरे देखा अम्मा, देखा, ई के आई अम्मा, देखा ता। अरे हमारे गुठला बिटिया, आई गई तू बहिनी। नमस्ते अम्मा, नमस्ते। अरे हमारे गुठला बिटिया, अरे हमारा रानी, अरे बड़ा बढ़िया किहू बहिनी, जवन चली आयु। अरे बिटिया, बहुत मोह लागी रही तोहार, बहुत जोर से मोह लागी रही बिटिया हमार। अरे अम्मा, हमरे बड़ी जोर मोह लागी रही, तबे चली आयो अम्मा, हमरे रहाइश नाई होती रही ही। अब का करी अम्मा, हमारे बुढ़िया जवनी बा, वही नाई देती रही अम्मा, तबे हम कल यहाँ आई नाई पाए गोद भरैया मा। अरे बहिनी, जानी थी हम तोरे बुढ़िया का केतरी खूसटी बाटे। अरे भल भल चिरौरी कई डारे हैं कि हमरे बिटिया के पठाई दिया, हमरे बिटिया के पठाई दिया। अरे हमरे बड़की पतोहिया गोद भराई बा आज, चार ठो मनई आए हैं, रिश्तेदार आए हैं, बहिन बिटिया सब आए हैं। आ हमार मियन बिटिया आई नाई ना, पठाई दिया, पठाई दिया। चिरौरी कई डारे बहिनी, मुला पठइनी नाई। अरे राम दे बिटिया, इहे कहती है ना, इहे मना कहत रहा कि आई और उठाई उठाई पटक के मारी तोहरे बुढ़िया का। अरे अम्मा, बुढ़िया का नाव ना लिया, अब बुढ़िया का नाव सुनिन के हमरे गुस्सा आवत है। ए बहिनी, छोड़ा बुढ़िया टुढ़िया का। और बतावा हमार गुठला बिटिया, और भले रही बहिनी? हाँ अम्मा, वो सब तो ठीक है बा, बस वह बुढ़िया ही बाई दुष्ट हमारे घर में, बस वह बुढ़िया का दिमाग खराब कर दिया था। बोला सही बा अम्मा, सही बा, अब बुढ़िया सही से रहे। हाँ, भले बा बहिनी, भले बा। और बिटिया गवहिया कहाँ है? गवहिया नाई देखाता है। अबे पछवा यहाँ है का? गवैया टवैया ना आया है अम्मा, हम अकेले आए हैं। अकेले आया है? हाँ अम्मा, हम अकेले आए हैं, बूढ़ा टूढ़ा का ठिकाने लगाए के आए हैं। हाँ, कहा अम्मा हमें जाए दिया, जाए दिया, जाए दिया, जब नाई मानी तब अम्मा आज हम लड़ ली हैं बूढ़ा से, गिराए के आए हैं बूढ़ा का। अरे हमारी मैया, का रे गुठली, अपने बुढ़िया के मारी देहे? का करी अम्मा, गुस्सा लाग रही तो मार दिया। हाँ, भले बावन का वैसे चाही, अब ठीक से रही है, अब ना बनी है टाइम टाइम ज्यादा। अरे और बतावा हो गुठला बहिनी, ससुरारी में मजे में रहियो कि नाई? अरे बड़की भौजी नमस्ते, नमस्ते। अरे बड़की भौजी मजे में रहे, और मजे में, और मजे में रहबे। और मजे में रहबू? मने समझेउ नाई बहिनी। अरे बड़की भौजी समझबो न करबू। अरे हमार जौन बूढ़ा है 24 घंटा टाई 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 लगाए रहत रही। आज उनका गिरा के आई है बूढ़ा का। ये मोरी मैया, ई तू का कहती है दादा? हाँ भौजी, हम सही कहती है। बूढ़ा का आज गिराई दी हम। हमसे लड़त रही बूढ़ा हमार, पटकी पटका के रही। आ हम जीत गए, बूढ़ा हारी गई। ना लगी है हमसे, अब हमका जानी गए हैं ना, अब लगी है ना।